अरे बाबू, बाबू। का भवा? का कहा थे नो, स्कूल जाए का है? हाँ। पैसा वैसा मिले? अरे बे, गइया कहाँ लागत ये सारे, देखा था गइया सेवा पानी होता है, गइया लागत नहीं बा। काहे, तोहार गइया पैसा हगत का? और का जानता है? अरे यार, चूतिया बनावत है, दिन भर घूमत रही तो ओकरे बाद पैसो नहीं देता है। दिन में घूमत रहे, पैसो नहीं देता है। हाँ। अरे पैसवा मिल जाए, तहीं की एक देखा सेवा पानी करता है। सेवा पानी का है, इतनी बड़ी बड़ी सींग होई का सेवा कर। हाँ, तो फिर? इतनी बड़ी हो। अच्छा। अबे बच्चा है ना, दूध पिए। दूध पीती है? और का? तू दूध पियता है। अब चोरी ना करे। चला ठीक है। जानता है यार। हाँ भाई। हफ्ता वसूली नहीं होता है यार, कौनो हफ्ता नहीं देता सारिन। कौनो देन ना, फोन मारा भाई, देखा है तो फोन पैसा। करे तो। हेलो। गुंडा, यहाँ लड़के के देख पैसे नहीं बा, लैला गुंडा बोलता, कहाँ से बोलता है? हफ्तवा के दे हमारे। कौन हफ्ता? का जनता ना कितना बड़ा गुंडा है, जाना था ना नाम हमारे। हाँ, जानी तो बहुत बड़ा गुंडा है। लैला वाला, हियाँ हमके नहीं दे, हम हफ्ता हफ्ता ना दे, हमारे पैसा नहीं बा हफ्ते हफ्ता का। 6 लाख रुपया हफ्ता ता गिरा है, ठीक है? कौन 6 लाख हफ्ता बतावत है तू हमका? जितनी गाय सा जिया है, सब मादरचोद के बेच दऊ हम, सब उठा ले आऊ। ले बेटा, तो बतला दो। तबे का वो लैला मजनू बोलता है, बाबू खड़कावता है। लैला गुंडा बोलते हैं, बहुत ज्यादा था नाम का। नहीं जानी थी बे। नहीं जिया या सारे हरे ना, सब बेच दऊ हम। अबे हमारे बारे में जानता ना है तू। रख दे फोन, नहीं तो भाई आज अब बहुत बार फोन में घुस चुका। साला, कैसे बे कह दे? अबे जनता ना सारे गणिया लाठी डाल दे तोहरे हम। जानता है? ये तो 100 बुला सारे के तो। अबे हरी ललवा कहाँ है? आई गे बे, हगे करे। या, कैसे साइड वाई का हो भाऊ? हगबे करबे का सारे? अरे सुबेरे पहाड़ हगी न का करी, का हुक्म हो बतावा? देखा ता हियाँ हफ्ता ना देता है कौनो। एकरे इतना गाड़ी में दम है, भाऊ हमरे हफ्ता ना देता है भोसड़ी वाला। चलो ओकरे घरे सारे के। चला तुरंत। चल, हाँ। अगर जिए के ना है, का लागत है? अपना जान प्यारी नहीं है यार। चला देखी दादा। ले आना लाठी उठी। हाँ। अरे आज एकदम। अरे लाठी का हाथ वो चांद मर गई है। हाँ। चला भाऊ। चला जा। भाऊ यार, पैदल इतना दूर से चलावत हा। अरे गड़िया भाड़ा दे दे रहे यार अपन। भाड़ा दे के पैसे कमाता, हमसे पैदल चलते हैं, पता है ना कहाँ भाऊ बन गया है। अब भी चलते हैं, ले उसी ले। हाँ। लेकिन मिलते हैं हमारे पहले गाड़ी पे स्पेशल अपने में अरे खरीदा। तुरंत यार, तुरंत ले ले, एक एक दोनों जने ले ले। हाँ भाऊ। हाँ, चला। चला ठीक है, चला जल्दी। कहाँ बा घरा? घरा आई है आटे। कौन हमें का गइया का कहा थी, चोरावत या है, एक टाइम सेवा करे जा, खिलाना उलाना निकाले जा करा। हाँ। भड़कत या है तो। हाँ, और का, कभो सारे देखे पहले उबे न कर भड़के ना। अच्छा। और का? कि खजुआ दी का, तनी खजुआत होए। तो देखे ना, खजुआत बेले तो टूटिन जे। अरे राम, बोला पाही, हाँ, हाँ, हाँ। चला, अब चली जाए घरे। हाँ, चला। का हो? अरे। का हो? का बा हो? मिलत है तुमसे। भाऊ हफ्ता ना देता तू। भाऊ हाँ। नहीं है ना? हाँ, हाँ, नहीं है। इनके गोरुआरी सुरुआरी सब गाय साय सब खोल डबा। कबे कौन कहे गाड़ी में लाठी डाल दे? का भवा? जानत है ना मानम? अरे जानत है लैला है। ऐसे ना बात कर बे तू। तब कैसे बात करब? ए, एक पहले गाय सब खोल, हफ्ता ना देता है। चल। ऐसा कहा था लैला, जैसे तो आज कुछ लागे। गुंडा है, गुंडा। गुंडा है। का करी गुंडा है, का ये कमा के रखे है का? ई सब केकरे ऊपर टैक्स लागत है थामे? कौन होगा टैक्स? कहीं बेटवा देख तो। का बा? ए, अरे! ए, बाऊ खान न लगाए बताए ते। ना जिंदगी खत्म हो जाए। रहा दे, रहा दे। भाऊ तो कहा था रहा देते हैं। पूरी गाय भैंस खोल ले। नहीं ले चला। रहा दे, रहा दे भाऊ, रहा दे, रहा दे। खोल ले बे। रहा दे। बाबू देख लो, खोल ली है। क्या दे उनका खुदे? नहीं, रहा दे। बुला ले। डराता है बे, जाते। यार, भाऊ, यार, बात कर। ये क्या कर गया? नहीं है यार। पैसा लेकर गाड़ी खरीदे का वहाँ? कितना? 10 लाख रुपया चाहिए। 10 लाख? अबे 6 लाख रहा भाऊ। अब तू ना देहा, 4 लाख रुपया बढ़ गया। 2 लाख हमारे, 2 लाख इनके। ये कैसे? बतावत है कैसे ना? हाँ। ये सब आए रहे नहीं यहाँ, पियाए पियाए रहे नहीं बिना बढ़ गया ना। निकाल दे, तू आओ तो बताई वहीं निकाल। निकाली। अबे जनते ना तू हमका सबका। जानी थी। का जाना था? का जानी थी, तोका बतावत हा, तू बड़का गुंडा बन गया है। भाऊ ज्यादा गुंडा बन गया, जैसे इनका पैसा तक बनाया हुआ। बोलता है गुंडा है। अब भाई बहुत मार खाबे तू सब। देख ले तो। बाबू हो। ऐसे करते दे देता है इनका सबका। दे दी? हाँ। चला फिर ध्यान ले ली। हाँ? ध्यान ना है, वहीं के वहीं चल। अबहिन दम कसर गाड़ी ले जाए का है। गाड़ी? हाँ। हमें सबका का कहथिन, पैसा अबहिन आए है, यही हम मकरहिया गाय बेचब तो ओकरे बाद का कहथिन पैसा होए। अरे सारे गइये ना देबे, वो बैठ ले गइये को बोरा। अरे यार भाऊ यार, बेइज्जती होए, गाड़ी रहे दबदबा बने आओ। ए, ऐसे तो फोन कर, पैसा मिलवाइए ना, एक बार पैसा नहीं पाता। ऐसे पूरे पता नहीं कहाँ नाम पे गाय भैंस खोल ले साले। गाय भैंस करबे का? चला ला, चला। चला, खोला भाऊ, चला, खोला। गाय भैंस ले चला। एक। बाबू हो, सब खोल ले, खोले चला। जाता है, रोक लेता है, जा, वो खोल ले, सब खोल ले। हाँ, चल बे, ए, ओका खोल, हम एका खोल लेंगे। अरे, कहा त है? हाँ। रहाई दे यार, भियान मिल जाए। अरे यार, फोन के उठा रही बतावा। हाँ? कहे तोरे गाड़ी में लाठी डाल दे। नहीं यार। हम कहे। पकड़ ले सारे का। पकड़। अरे नहीं। अरे रहा दे, रहा दे। रहा दे, नहीं लड़के मर गए यार। बाबू, नकिये टूट जाए रे दोस्तों। हाँ। तो कहे कि जी बोला ऐसे। अबे तो नकिये टूटी है। हम ना जानत रहे भाऊ बहुत बड़ा गुंडा है। गड़िया में लाठी डाल दे तोहरे, अबे जनते ना, बाप पूत के दोनों जने डाल दे। एक लाठी तोहरे गाड़ी में डाल। निकाल लाठी। फिर भाऊ बोला, बोलबे भाऊ का, हाँ? नहीं महाराज जी, भाऊ। बाबू वो संभाल लेता। इनके बाबू का पहले पकड़ के पेलत बताई। इनके बाबू का पेलत। लगा ले तू। अरे हम लगाए हैं। पकड़ी फोन डाले तू। अरे पहले सुन तो यार। हाँ, हाँ। हाँ, मिल जाए ना। का कहता है? ठीक है बाबू। बेकार मारता है, आज वो हमका वही चाहिए। ये सब भाड़ा पे लाए हैं यार, इनके सब। अच्छा, भाड़ा पे लाए, रुक जा, देख, ये भाई नहीं। निकाल लाठी, निकाल लाठी को। चला, जाए दे, चला। चला, कल दे दे, ठीक है। ध्यान से। कल दे दे ना, कल आए बस, तब का चला, जाए दे, चला। ऐसे डाउ। चला बाबू। हाँ। बाबू हो। अरे भाई, गुंडा टैक्स ले यार, देख ले अब तू। तू तो का कहे कि तू का करत है? दिन भर घूमत रहत है। अब का करी, हम तो गुंडाई करी, नहीं तो छूट देबे हमका गुंडाई करे के। और का है, तू घूमत रहत दिन भर। अच्छा, गुंडा बनावा था। और का करत है तू? तात फिर लैला चला, असलहा खरीद के पेली। चला, पैसवा कहाँ से लाओगे? पहले हम खत्म। हाँ, सही कहा था, खत्म कर दीन जाए। चला, आओ, चली।